नमस्कार। पढ़े लिखे है? हाँ, हाँ। तनी हमारे के चिट्ठी लिख दे। का हो? कि हम कुल चल अचल संपत्ति गुड्डन के नाम करत हई। अच्छा, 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 अच्छा। हम पढ़ा लिखा ना है, तो भैया कायदे से लिखे, जौने हम फंसी न प्रभु। कहाँ फंसवा? ये तू हमें फंसा दे, हम कहाँ ना, अरे बप्पा, तै लिख दे, मोर भैया पढ़ा लिखा ना है। दे भाई। तै लिख दे देवता। हाँ, मैं अपनी संपत्ति चल अचल गुड्डन के नाम करता हूँ। हाँ, साइन करबे? हम तो अंगूठा लगाई थे साहब, का हमार तो बांटा साइन आपै कइ देते। हम कह दी? हमारा आपको बांटा हो, हम तो आप कुछ बांटा है ना। यार, समय ठीक ना जाते भाई, क्यों फंसा दे? अरे भैया, हम आप बांटा भाई, बड़ भाई है, हम आप बांटा। चला से कहो बात है। हाँ, दस्तखत चाहे तो चाहे हमारे होए। कह देते ही। ले। कह दे भाई। भैया, कागजवा में दे दे। कुछ खर्चा वर्चा कहीं चाहिए? भैया, खर्चा कह दे भाई, थोड़ा बात बा। चला, अच्छा, हो बाबू। हाँ, ले ले, थोड़ से, हाँ? थोड़ से ले ले। का, लिखवाए कुछ नहीं जा, बोनी अट्टा हो यार। एक, दो, क्या हुआ? तीन, रजनी खर्चा लिखो भाई। पाँच। हाँ, ले ले, भाई पूरा। जी। हाँ, भाई, बोनी है। अच्छा, जा, ये कुल ले लेता भाई, जोड़ के। नहीं, अब दे दिए, आप हमार लिख दिए। कर लिया सही, सही लिखे हैं ना? हाँ, कुछ सही लिखे। कतो गड़बड़ी तो नहीं, पूरा साफ साफ। अरे, पासवीं पास है। अच्छा भैया। का भैया, कैसे साहब, देखा, ये कागज है, तनी देखा का लिखा है एमा। अरे, कितना का भाई? के से? के? ये क्राइम ब्रांच लखनऊ से आए हैं साहब। ये का ही भाई, कौन अरे भैया। ये ना है, कुछ अरे का भाई, भाई गया भाई है। ये ना है, का? सादा पन्नवा कुछ किहा त ना तू? हाँ जी, हाँ, तो यादव। हाँ, मैं हूँ सर। आप ही हैं? हाँ, मैं हूँ। अच्छा, आप इस पे लिखे हैं कि मैं अपने पूरे होशो हवास में अपनी सारी संपत्ति गुड्डन यादव के नाम करता हूँ। हाँ, हाँ। और यहाँ आपका सिग्नेचर भी है। गुड्डन नाम करता हूँ। देखी। तो बाहर है। अरे यार, दस्तखतिया तू कइ दिहा का ये? हाँ। तोहरे सिग्नेचर बा या? बहुत चार बार आदमी भाई। अरे भैया, हमारा घर खाली कराओ, अरे का भाई? हमारा घर खाली कराओ भाई। ये का भाई? साहब, हमारा घर खाली कराओ, आपन लिखे हैं, हमारा घर खाली कराओ, आपन समझे, ये दस्तखत किए हैं, साहब, हम पढ़ा लिखा ना है साहब। ये क्यों गरीब आदमी को परेशान ये बोला था कि हमारा लिख दो, पढ़ा लिखा नहीं हो, हमको कि लिखवाई, हम नहीं दे रहे थे। हमें क्या पता था कि तूफान लेके आ जाएंगे। अरे तोहरे 200 रुपया के चक्कर में अपन पूरी 600 रुपया। ले पैसे हाँ, पैसा, हमारा घर खाली कराओ साहब, हमारा घर खाली कराओ, हम अरे जो खाली हो जाएगा, पहले जो दिए वो अरे नहीं, पहले घर खाली कराओ, हमें पैसा ना चाहिए, हमें घर चाहिए। बहुत बड़ी गलती की, का करे शादी में बहुत बेईमान आदमी हो। छोड़ो, जल्दी से इसका घर खाली करो। अरे क्या साहब, 600 चक्कर में घर चला जाए हमारा। अरे क्या यार? पैसा दिए साहब, देखो, निकाले जेब में रखे हैं साहब, हमने पैसा दिया। ए यार, बहुत सारा आदमी है, तो ये पता कर लीजिए। चलो, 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 थाने चलना पड़ेगा तुमको। कहाँ फंस गया तू? अरे क्या बोलूं? अरे अब साहब देख ले, देख ले साहब, तनी देख ले, हम पैसा दे। अरे कहाँ, कहाँ जाओ? अरे साहब, कहाँ ले जाते हो? थाने चलो।